जय राम जी की। जय राम भैया। बहुत उदास बैठा है, का बात है? का करी भैया? हाँ। बहुत तकलीफ है हमरे जियरा के। जियरा के तकलीफ है, कौनो बीमारी उमारी या और कौनो बात? भैया, तकलीफ ऐसा है हाँ। कि काल नहीं परसों का रहन माँ देखवार। अच्छा। तो वो देखवरवे आएन भैया। उनका सोन पट्टी वोन पट्टी खवा के पानी वानी पियावा। हाँ। चाय पियाए काली वाली। हाँ। और पानो खवाए भैया। अच्छा। अच्छा, एक दाएं वो कहेन कि भैया, का कहत ही, लड़किया हमका पसंद है। भैया, जियरा में लड्डू वड्डू फूटे लाग हमरे। अच्छा, खुश होइ गया। बहुत प्रसन्न भए, हम कहे, "ओ हो हो हो, जय श्री राम, अब तो काम बन गया।" हाँ। अब रोटी पूरी मिल जाए, अब का कहत ही, भूंज के खाए का न पड़े। न पड़े भैया, लेकिन अब का कहत ही, ई भवा कि बेल्हा माई कहन, उ भवा क्लियर कि वहीं देखा भाला होए जाए। अच्छा। तो इनका भैया कहे रहे। हाँ, कहे रहे। भैया कहे रहे, भैया कहेन, "ठीक है, जौन खर्चा बर्चा लागे, हम देखब, दिक्कत ना हो पाए।" तो उन भैया का कहत ही, एतवरवे का आज एक जाग रहन यार भैया, देखा है। तो शनिचरवा के संझा कहीं फोन कहेन कि लड़किया कहत है करिया है। अब बताओ भैया, हम गोर कैसे होई? तुहिन बताओ भैया, जब भगवाने करिया बने के भेजेन हमका, तो हम गोर कहाँ से होई? लड़किया कहेस कि लड़किया जौना करिया है। हाँ भैया। अरे यार, हमका सब कत करिया नहीं देखात है। कहो नीरज भाई, करिया है? नहीं यार, सांवर है, श्याम रंग। भैया, वो हमका का कहत ही, करिया कह के रिजेक्ट कर दीस भाई। लड़किया रिजेक्ट कर दीस? रिजेक्ट कर दीस भैया। अरे यार, हम तो सुने रहे। दूसर कारण होए, लड़किया नहीं रिजेक्ट के। हाँ। हाँ भैया। नाही, ओमा दूसर कारण हो सकत है, लड़की कभो ना कहे भाई, अगर सही लड़की होए तब। मान ला ना सही होए तब? तो ना हो सही सकत होए, कहूँ टाँका भिड़ा होए ओके। भले कह दी, जान ले। इहो हो सकत भाई, हो सकत है, आप बुरा जिन माने। हाँ, टाँका वाला बहुत सिस्टम भाई, टाँका भिड़ा होए और यही बिना सोचत होए कि यही बहाने से इनकार कर देई। अच्छा भैया, के मतलब लागत हमार जीव बच गया। बिल्कुल बच गया बा। अब एक 5-7 दिन के बात आ, बारात आए रही ही। हाँ, हाँ। ओकरे बाद जौन आटे सब दूरक चार होइ गया। हाँ। और जौन आटे फेरक टाइम आए, हाँ, हाँ। तो हेरी जाए लाग दुलहिन, मिलबे नहीं। पता लाग कि दुलहिन गायब होइ के। फुर्र होइ के। हे बाबा, ये तरह रही होए तब तो बहुत अच्छा है, जीव बच गया। आखिर तोहका कहिस कि जौन आटे करिया है। हाँ। कहूँ से करिया त हमका सब नाय दिखात है। ओके अम्मा बाबू हमका पसंद कइ के गए। हाँ। और वो हरामजादी कहिस करिया। हमरे आगे संतुष्ट होइ के गए हैं। हाँ, हाँ, अरे एकदम। देखिए, हाँ। हाँ यार, खुशी राजी से एकदम कहेन, "हाँ भैया, अब हम जाते परिवार में सलाह करब।" और का कहत ही भैया, हमरे खियाँ बेल्हा देवी मंदिर में हाँ, हाँ। साथ है। हाँ। वहीं सबको देखा ताकी होए। हाँ। जौन मर मीठा रहे भैया, हमरे हियाँ खा लिया, बाकी दुआरे पे स्वागत करब। हम सब कहे, "ठीक है भाई, लड़की के बाप है।" कहेन ऐसे देखा सुनी होइ जे सावन लागत है, सावन बाद सारा काम होए। हम तो सोचे कि नवंबर तक पाई जाब मेहरारू भैया। हाँ। लेकिन भैया, अब आशा ना न हो। दिल के अरमा आंसुओं में बह गए। भैया, भैया, हम आशा ना छोड़ा, हाँ। हम रात भर रोए यही। अबे हम सब यही। देख ले, हमारे पानी न आई। हाँ, जौन ओहमा भरा है, वो पानी ना हो। पानी न आई। हाँ। ई आंसू आ हमारे बही है भैया, हमारे करेजे खून आ बहा है भाई। बज्जर के करेजा यार, कितना पानी भरे रहा है, हमार तो इतना पानी भरा है कि हद से ज्यादा। सारी रात बैठ के रोए भैया हम ही, तब नाली बैठ के। हाँ। गवर्नमेंट बनवाए बा। अरे यार, अब तो मनई हमा बूड़ जइहें, इतना पानी तोहरे आँखी से निकल गयो। हाँ तो भैया, हल्के में जिन ले भैया, हमारे दिल के दर्द हम ही जानते ही। सुना। और का जनबे तू सबे। हमहू वही अबे, हमारे विधायक जी यहाँ। हाँ। अबे टेंशन जिन ल्या, बियाह हुआ होए बस। हाँ। बस गारंटी बा। और बढ़िया, बढ़िया होए। तो बियाह इनके होए? हाँ। ऐसे फिर वो कह दे जौन आटे कि करिया है या गोर है, तब का हाल होए? नहीं, ऐसा नहीं, पहले नहीं, दू दिन दिखाइन दीन जाए, तब वह बतिये आगे। अच्छा, ई बताओ, जे आए रहन बरदेखिया वाले, तोहका जौन आटे सेवा सत्कार करे रहा कुछ कि ना? नहीं तो अरे यार भैया, वो गोल गोल लड्डू हो, तुम चौड़ा चौड़ा लड्डू खवाए रहे, लंबा लंबा लड्डू। अब अचानक पहुँचन, हाँ। जौन घरे यहाँ उहे व्यवस्था दीन जे भाई, बहुत भैया, ऐसे लंबा लंबा लड्डू बनवाए रहे, गोल गोल चाय बनवाए रहे, हाँ। चार कोने के पान लाए रहे खाए बरे। हाँ। बढ़िया व्यवस्था के रहे। तबो यार, तोहार ऐसा दिया इनकार कर दिया। तबो इनकार होइ गया भैया, हम का कहत ही, ऐसे झुराई राठा है। यार, अबे तो फिर रड़ुए में तोहार गिनती होए। हइये है, मनई धिंगरा कहे लागे रड़ुए छोड़ के यार भैया। हाँ। तो उठाई गिरो कहा? हाँ, उठाई गिरो कहा थे ना भैया, सुने यहाँ। अच्छा भैया, चिंता जिन करा, रोवा जिन, हाँ। हम गाँव भे मिल के कौनो न कौनो व्यवस्था भैया, कौनो जुगाड़ कर दे, हमार बियाह करा दे भाई। ठीक है भैया, आपो सब जे देखे या डॉक्टर दिलवाले, इनके लायक कौनो लड़की मिले, तो व्यवस्था करत जाया भाई। कहीं टेढ़ो मेढ़ होए तबो चले। हाँ। चैनल पर देखे वाले, अगर हमार सब एक प्रयास अच्छा लगा होए, तो इनके पहली बार शादी करा दिया, पुण्य काम, प्लस चैनल डॉक्टर दिलवाले सब्सक्राइब। फोटू काका का आप सब पहले देखे अहा, तो देख लिया, इनके बियाहवा करावे के है। बहुत बहुत धन्यवाद आप सबके। नमस्कार।